हे जिज्जी, बड़ा दियर होत है, ललका आई नाहीं अबहीं। हाँ दखिनहा, दियर तो होत है, लेकिन पता नहीं कहाँ रहि गई, अबहीं अइबे नहीं किही हुए। के जाने बसे वसा लेट होइ गा हुए, कहूँ रुकी उकी गा हुए, नहीं पंचर संचर होइ गा हुए, यही से दियर होत है, और तो अब तक आई जाए चाहिए। अरे जिज्जी, कुछ भा हुए, तू फोन कइके तो बताई सकत रही कि का भा है। हे जिज्जी, ना हो तो तू ही फोनवा करो, पूछो कहाँ ही। का फोनवा करी दखिनहा, अब्बे अइबे करिहैं। एक जनी देखत हूँ पिछवा खड़ी बाटी, मुँह पाए हमहीं सबका ताकत ही, पता नहीं का, कहीं कहाँ से आई हैं अंग्रेजी मैडम। हाँ जिज्जी, लागत है ना केहू घर के बहिन बिटिया हुए, नात बांत के आइन है, और तेनाई आया ना, अपन घरा ना जानत होइहैं, पहिला चक्कर आए होइहैं, तो खड़ी अगोरत ही। हाँ तो अगोरे, हमें तो पता घुइरत ही बैठ के, हम सबे थोड़ो जानी तो कहाँ जइहैं, और बतावे नहीं तो कि कहाँ जाए के, तो अपन जानत होबे तो चलो पहुँचवाए देबे। का जिज्जी, का फुसुर फुसुर किहा हो, हमसे तो केउ बोलते नहीं हो। अरे जिज्जी, ये तो एकदम ललका मॉडल बोलत ही। हाँ, ये कुछ जानी पहचानी लागत ही, एकदम ललका मॉडल है। और ये हम्मे कैसे जिज्जी कहत ही दादा? नहीं कैसे पता कि हम जिज्जी हुई? अरे जिज्जी, हम तहार ललका हुई, ललका, तब ना जानबे कि हाँ तू जिज्जी हुओ। तू ललका हुओ दादा, देखाई तो नहीं पड़ती ललका मॉडल। अरे ललका जिज्जी, तू तो गजबै लागत हू दादा। ई का कइ लिहू अपने सथवा ददई? अपन तो हुलियवै चेंज कइ लिहू एकदम से। हाँ ललका, कुछ अजीब लागत हू। याददाश्त वाददाश्त तो नहीं खोई गा फिल्मिया मॉडल? अरे नहीं जिज्जी, अरे हमरे हुआँ मानिन कुल नहीं है, हमरे दीदी के बिटिया वै कुल पहिनाए ओढ़ाए दिहिन, यही मियर लई गई ब्यूटी पार्लर में सजवाए दिहिन, बरवा बरवा देखत एकदम से बदलवाए दिहिन। तो जब से इतना कुल किहिन तो हम अपन तैयार होइ गए, हमहू तो शौक लागत है एडवांस बने का जिज्जी। अरे ललका जिज्जी, एडवांस तो बने के चाही, लेकिन इतना एडवांस थोड़ो बने के चाही दादा। हाय रे बपई, गाँव में मर्दवे देखिहैं का कहिहैं। अरे मोट मोट जंघिया वंघिया अलान होत ही तोहार जिज्जी। जाओ दखिनहा, रहि जाबू एकदम से गंवारे। अरे हुआँ सभे एडवांस ही, सबका देखे नहीं से पहिन पहिन घूमत ही एकदम से, और नीक लागत ही। अपने सबके हियाँ पता नहीं का सब साड़ी पहिना घुमावत है। सुनो ललका, जहाँ वेशभूषा तहाँ तक ही रखती हूँ, वहीं से अत्तर उत्तर पहिन के चली आयु है, लागत जैसे बिलौजी बच्चा। हाँ जिज्जी, सही कहत हू, कुल तो देखाई पड़त है दादा, कुल हिगरा है यही मियर के। काव जिज्जी, का किहू, कवन मियर होई गई तू दादा? ओहो दखिनहा, समझा करो कुछ, अब फैशनेबल बनो, तुहू ऐसे सब पहिना करो। हमार तो सब साड़ी हुए छूट गा, सब नीक नीक हमार दई दीन है दीदी, उहे सब लेके आन है, हम तो इहे पहिनबे हरदम, अब साड़ी वाड़ी ना पहिनबे हम। पहिनबू इहे कि तो अब घरा चलो, तार बूढ़ा मुरकुल्ली है, हम नहीं होई जाबू, बस सारा ई भागल शहर छोड़ भागी जाई, फिर आई जाबू वही अपने वेशभूषा में। सुनो जिज्जी, अब हम होई गए हैं एकदम एडवांस और सब कुछ जाने सुने लागे हैं। हमार दीदी समझाई दी हैं, कही हैं कि अपने बूढ़ा के तपब अब न झेलो, जैसे कुछ बोलिहैं तुरंत 100 नंबर बुलायो और तुरंत उन्हें टंगवाई दिहो और तोहार जिंदगी हो तो अपने मन से जियो, जवन मियर तोहार मन का है वही मियर जियो। तो जानती हू जिज्जी, अब हम यक्के काम करबे, जैसे हमार बूढ़ा बोलिहैं तैसे 100 नंबर बुलाई लेबे। हमार दीदी कहत रही कि योगी का बहुत बड़ा शासन है और योगी जी मेहरारू के बहुत सुनत है, सीधा हम टंगवाई दियो अपने बूढ़ा के पास। और अपने बुढ़ऊ का, उन्हों टंगवाई देबो? अरे जिज्जी, जे जे बोली ते ते सब जाई, मालिक हमार बोलिहैं वहू जइहैं। अब हम अपन जिंदगी अपना से जीबे। हे ललका जिज्जी, तू देखही में बौरही लागत रही, तू तो आगे निकल गयू, और हमार का होई, हम तो रह जाबे गंवार के गंवार। हाँ हाँ, निकरी जात ही तुहू सजे खातिर, ऐसे कुल देखावे खातिर आपन। ललका कुल देखाई लिही, तू नहीं देखाई पायू, तुहू जाओ देखाई दियो। हे जिज्जी, रिसियाओ उसियाओ ना, ठीक है? अब थोड़े एडवांस बनो, तोहरे लिए लाए हैं बहुत बढ़िया मिनी टॉप, उहे पहिनू जिज्जी, एकदम मस्त लगबू, मस्त। और जिज्जी, लई चलबे ब्यूटी पार्लर में, और का ना है नीक कतार भौही वही उखरुआई देबे, और बार वार कटवाई देबे, एकदम मॉडर्न लगबू, मॉडर्न। एक बार बताई ललका, पहिने वाले कोई एडवांस नहीं हो जाते, ठीक है? अकिलिया उहे रहत है, जैसे दीदी तोहरे तुहे पहनाए ओढ़ाए सजाए बजाए पठाई नहीं, लेकिन दिमकवा नहीं भर पाई, दिमकवा उहे है। देखो कितना सही भरा है, ब्यूटी पार्लर और का कहा जाता है वो मॉडर्न। पहले बोले सीख लियो, ओकरे बाद सजो बजो। हयू गाँव के, गाँव के रह जाबू, एडवांस ना हो पैबू, ठीक है? एडवांस हो लिया, फिर से पढ़ाई लिखाई के पड़ी, तब एडवांस हो पैबू। तुम्हें उदास हो जरूरत नहीं है, दखिनहा, तू ठीक ही हो, साड़ी पहनत हो, नीक है। हे जिज्जी, रिसियाओ ना, अब सभे नाई मानिन, पहिनाए दिहिन तो पहिन लिहन जिज्जी। अब हमरे शौक लागत है तो एडवांस बने कहिया, तो बनी गयन जिज्जी। कौनो बात नहीं ललका जिज्जी, नीक लागत हुई से। हाँ हाँ, नीक तो लगबे करी है, मने बेकार थोड़ो ही सकलिया, सूरतिया तो पाइन ही, लेकिन अकिलिए नहीं पाई ही, वैसे पहिन के चली आई है का जुलूसा। जाओ जिज्जी, इतना खुश रहन हम कि देखबू हम्मे सबे खुश होइ जाबू। तू तो बिन मतलब के डांटे लागी, चार बात सुनाई दिहू जिज्जी। तुहें ऐसे कैसे लागे कि मने हम डांटा बोलब ना दादा, ऐसे नंगे घूमो हम बोलबो ना करी? हे जिज्जी, उ सब छोड़ो। हे जिज्जी, तोहार सैंडलिया बड़ा नीक है। आय, ललका जिज्जी, केतने में पाई बे का? सही कहत हू दखिनहा, हम नाई खरीदे ना, हमार दीदी दिही बाटे, हमरे दीदी के रहा ई। अउ ई जौन जुलूसवा पहिने हू, ई केकर रहा? ई केकर पहिन लिहू है? अरे जिज्जी, केहू के हुए ना, एका गंधा शॉपिंग मॉलिंग में की खरीदन है। ई कवन दुकान हुए दादा, शॉपिंग मॉलिंग? कौनो नया दुकान खुला है का? हाँ, हाँ, होइ सकत है, तार योगी भैया खोलबे किहिन हुए। अरे जिज्जी, योगी इनके भैया हुए? हम तो आज तक इहो नहीं जानत रहन। जाओ ललका जिज्जी, आज तक बतइबो नहीं किहू। अरे नाही दखिनहा, जिज्जी मजाक करती हैं। अरे जिज्जी, जौन बड़कै रहत है दुकनिया, ओम्हे जावा जात है, खरीदा जात है इसे सामानवा, बड़ा नीक लागत है जिज्जी ओम्हे। अरे जिज्जी, नहीं समझू, अरे बड़ा व्यवस्था रहत है वो दुकनिया महिया, बड़ा नीक लागत है ओम्हे जाओ तब। समझन समझन, दुकनियो समझन, तहर अकिलियो समझन, शॉपिंग मॉल कहिया कहत हुए। हाँ हाँ जिज्जी, उहै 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 हुआ है। चलो ठीक है, होइ गई एडवांस, माने परी अब। अब चलबू घरा, बूढ़ो तहार पानी खौले अगोरत ही तहार गोड़ धोए खातिर। सही कहत हू जिज्जी, तू से मिली रही, कहत रही कि पानी गरमाए हन। तब और का ललका जिज्जी, बड़की जिज्जी कब्बो झूठ नहीं बोलती। हाँ हाँ ललका, हम झूठ नहीं बोली, जनते हो। अब चलो देख लियो अपने अखिए से, पनियो खौलाई ही और कमो सब इकट्ठा की है तो करे खातिर। ई जुलूसा जो तब उतारी के ना भिड़े परी, चलो घर तो। सारा एडवांस अपन अब्बे निकाल थी दा बूढ़ा। जाओ जिज्जी, ऐसे न डरुआओ हमें पहले से, ठीक है? अरे नहीं, डरुआई तो नहीं है, चलो चली, मजाक करत रहे हम। अगोरत ही तहार बूढ़ा, के ही बैठी रहबू ना, चलबू घरे। हाँ हाँ ललका जिज्जी, अब्बे जब चलबू ना गौवा मनवे देखे तो सोचे हैं कि के हुआ एकदम छमिया मॉडल आइगा, केउ जानी ना पइहैं ललका जिज्जी हुआ। हाँ हाँ चलो छमिया, चलो, केउ न जान पइहैं।